छोटका बिटिया। अरे का हुआ काकी, कहाँ गए रही हो? अरे बिटिया, गए रहन नैहरे अपने, भैया खतरे तबीयत नाय ठीक रहा, उन्हीं के यहाँ देखे गए रहन। मोटका बिटिया, तू कतना टहल करत बाटिउ, तोहरे इतना टहल तो हमें लागत अपने पूरे गाँव में है केहू ना करत हुए। अरे बिटिया, तोहरे भौजी बहुत अत्याचारी हैं, तुसे बहुत काम लियत हैं। अरे तुसे गोरुओ चरवावत हैं। और हो देखो, अतना बड़ा गट्ठर तुपे मुड़ा पे है, घसियो लादे हयू। बहुत दुर्दशा हुए तोहरे भौजी के बिटिया। तोहरे भौजी बहुत अन्याय हिन बहिनी। देखो, तोहरे महतारी से कतना काम लियत हैं, बूढ़ बुजुर्ग होइ गइन, लेकिन नाय सोचती है कि हमार बूढ़ा हुए। तोहर भैया वैसे है बहिनी, वो नाय सोचते कि हमार बूढ़ महतारी हुए, अतना टहल ना करवाई इनसे। ए बहिनी, कुलच्छनी है, एकदम कुलच्छनी। का जाने कौने तुच्छ घर के वो चली आई हिन, है नाही तो। अरे हे काकी, एम्हा केहू के दोष ना है, हमरे करम के दोष है। अरे, हमरे बापे के साया उठ गए मूड़े पर से हमरे, और हमरे नसीब में ना है कि भाई भौजाई के सुख पाई। जौन हमरे नसीब में है, वह तो हम कटबे, एम्हा केहू कौन दोष है? अरे हे काकी, हम अपने अम्मा के ताई चुप रहित है कि जैसे अब कुछ बोलबे, तैसे भैया भौजी हमरे हमें मारे लगिहैं, गरियावे लगिहैं, और हमरे अम्मा के मार के भगा देहैं, तो हम दोनों जनी कौने गली में है जाबे? तो हमें सबका है जाने हो दर दर के ठोकर खाए के पड़े। अच्छा हे काकी, अब हम चली थे घरे, तुहो चलो घरे, कैसे बहुत देर होत है। अब अन्ना से भौजी हमरे चार बात हमहू के सुनइहैं जैसे पहुँचब, और हमरे अम्मा कहिया तो सुनवही लगिहैं पहिले न। जौन पइहैं तौन हमरे भौजी सुनइहैं, बोली ताना मरिहैं कि भैंस गाय चरावे गए हैं कि कुछ दूसर करे गए हैं। हाँ मोटका बिटिया, चलो हमहू चली थे। हट हट, चलो घरे हाली से, हाँ? हम बतुआए लागे तो तुहो खड़ी होके बात सुने लागे, हाँ? नहीं तो। हाँ? चलो हाली से खूंटा में तुम्हें बांधी, नहीं तो भौजी हमहू मरिहैं, तुहो मरिहैं साथों साथ। अरे बहिनी, एकरे ताई हमरे नजर में एक ठो बहुत बढ़िया रिश्ता है, बहुत बड़वार घर है, होइ जाए बियाह के तो बहुत सुखी रहे बेचारी ओकरे घरा। और बहिनी, ढेर दानो दहेज नाय मांगते हैं, बहुत नीके घर के हुआ, वैसे संस्कारी है, कहते हमें गरीबे घर के बिटिया चाही खाली, संस्कारी हुआ, गुणवान हुआ, बस इससे ज्यादा हमें दान दहेज कुछ नाय चाही। जाइत है इनके अम्मा से कहित है, जो उन्हें मंजूर हुए तो आगे बातचीत करके और बियाह करवाए देवे बिटिया का। अरे बहिनी, बिटिया जन हुए और नैहरे मइहाँ तनिको सुखे नाई है, तो कम से कम अपने ससुरारी जइहैं, नीक के घर द्वार पाए जइहैं, सुखी तो रहिहैं, हमहू कहिया बहिनी आशीष है, उनका रुआवा आशीष है हम्मे। हम तो यही कहते बहिनी कि कोख हर लिए भगवान, लेकिन यही मेर बिटिया पतुआ केहू के न दिए, जस इनका है। अरे यह जाने रहो बहिनी कि बहुत तुच्छ है इनका लड़को वैसे, वैसे पतोहियो बहिनी। अरे बहिनी, जब जेकर पुतवे ऐबी है, तो पतोहिया कहाँ से नीक होइ जाए? तो पतोहिया तो ऐबी होता ही बाय सबके। हाँ? अरे उ भगवती के लूटा ना यह जाने कि हमार सगी बहिन हुए और ना यह जाने कि हमार महतारी हुए, तो पतोहिया का खाक जाने। अरे बहिनी, बहुत ही नालायक है एक पुतवा। चली बहिनी, तनिका बतिया कइ ले एकरे अम्मा से, का पता मानिन जाए। अरे बहिनी, ई मेर केकरे घरे हुए? अरे हमार पतोहिया 9 बजत बाय, अबहीं वल्लरी बाय, वल्लरी बहिनी, सोवत है खर्राटा मार मार के। पतोहिया, अरे हे पतोहिया, पतोहिया रे। का हुआ माई? हाँ, भिनौके उठ के मार क्वां क्वां करे लागी कौवन खान। कौनो काम धंधा तो तुहाँ है नाई, पछलहरो उठ जाती है और कड़ो कड़ो लगाए दियत ही, हाँ, नाही तो फोकट में खात ही, का करे खे तू का? हाँ? अरे बेटवा, दुलहिन बहुरिया हईन, जो उन्हें हम गोहराए दिहन तो का कौनो गलत कइ दिहन? टेम से उठ जावा करे, ये घर के लक्ष्मी हुए। आए 9 बजत बाटे, वही में पघरी बाटिन, तो कौन गलत कहन भैया गोहराए के? ए, सुनत हो, ऐसे तोहरे माई हमें कहत हैं, आज अपने काने से सुन लियो, हरदम हरदम हमें यह कहिहैं कि हमार बिटिया काम करत बा और ये पघर पघर के सोवत हैं, 9 बजे उठत हैं, 10 बजे उठत हैं, जौन जौन ताना मारत हैं हमें कि काव कही, का हम काम नाय करत है घर का, हम खाली ओलर ओलर के सोई थे। आज हमार तनिका तबीयत खराब रहा, यही से टेम से नाय उठन, तो देखो के सुनावत हैं हमें। अरे हे बेटवा, का कौनो इन्हें हम गलत कह दिहन है? बिटिया हमार कतना टहल करत बाय, यहाँ तक के गोरू, बछरू, घास, भूसा सब वही करत बाय, और घरहू का टहल करत बाय, बनावे, खवावे, सैताए, मांजे, तो कौन गलत कहन अगर इन्हें हम कुछ कहन तो? ए भैया, सौकेरे उठ के दोनों जनी नंद भौजाई मिलके कई लीन करे टहल, तो इन्हों को वफा रहा करे, वहू को वफा रहा करे। भैया, हम नाय जानत रहे कि दुलहिन के आज तबीयत खराब है ना, तो हम का करे गोहराई तेन है, ओल्ली रहिन तो ओल्ली रहतीन। ए माई हे, ढेर मक्खन पालिश ना लगाओ। हमरे मलकिन हमसे कहत रहिन ना, तो हमरे विश्वास नाय परत रहा, लेकिन आज अपने काने सुन के ना, हमें विश्वास होइ गवा कि तू ऐसा कहा तू हबरुआ जिन है। चला मलकिन, चला यहीं से, और टहल करे तुहें जरूरत नाय बाटे, और जो तुहें केउ कुछ कहे ना, तो फिर हमसे बतायो, तेका हम भद्दरा बनाई दे, भद्दरा, तेका इज्जत उतारा बढ़िया से। हाँ? जाओ तू बिस्तर पर लेके आराम करो, तबीयत नाय ठीक है, तो एलंग वेलंग घूमे के जरूरत नाय है। हाँ ठीक है, बहुत जोर से पेटवा हमार पिरात बाय। अरे दुलहिन, अबहीं रतिया मइहाँ तू दाल भात रोटी सब्जी कुल खाएवी, अब हमें का पता कि यह जोनिया बीमार होई गयू। देखत हो, देखत हो, ये देख हमारे पेट भारू किहा है, हमार खाना निहारत है। जा मलकिन, तू घर मा तू जाओ, जौन ये कहत है इन्हें कहै दियो, तुहन केहू के बात के परवाह करे जरूरत नाहीं है। हे अम्मा हे, कहाँ है मोटका बहिनी? कहि दियो कि बढ़िया चाय नाश्ता तैयार करें हाली से। मलकिन के हमरे पेट पिरात बा, बढ़िया नाश्ता पानी करवाए के और दवाई दिए खाए वाए। जब देखो तब यहीं चौखटा चढ़ी बैठी रहत है महतारी बिटिया और कहत है हम पूरा पहाड़वा ढकेले दीत है, हाँ, नाहीं तो। बुढ़ंचा नाहीं तो चले ना हमसे काम करवावे, हमार मर्द कमाए कमाए लेके आवे, तबे महतारी बिटियो बैठ के खाए, हाँ, नाहीं तो। बहुत चतुर हैं ये बूढ़ा, हैं? अरे हमहू ललका होई ललका, हमसे ढेर चतुर नाहीं हैं, जाए तो हमहू बिस्तरा बैठबा, अरे महतारी बिटियो करे काम कुल, हैं? ये टहली के हम नियरे ना आइबे। अम्मा, अब हम जाइत है, और हाली से कहि दो कि मोटका बहिनी नाश्ता तैयार किहा रहा है, हाँ? हमें ना तो देर हुए। काश हमरे वह होते तो का करा हम ई दिन देखिन महतारी बेटियो, आए, जो मेरे सब सुनावत है, सुनाए पउते। अरे जब तक वह रहे तब तक केहू के बोले के हिम्मत नाहीं रहा कि हम सबका के उल्ट के बोल दे कुछ। अरे बहिनी, हमार अकेले पेट होत तो कोनो मेर पाल डारित, लेकिन एक ठो हमार बिटिया ओका कहाँ लेके जाई? कहूँ नीक सुख घर द्वार मिल जाए तो ओके बियाह कर देत। कैसे हमार जौन पूत पतुआ है, हमरे बिटिया के यहाँ देखे जरत है, देखे। का करी बहिनी, हमार बेटिवा बहुत टहल करत बा, और दुख इतना उठावत है कि का कही, तनिको इज्जत नाहीं होत ओके। कहूँ नीके सुखे घरे चली जात बहिनी, सुखी रहत, हम ओका देख के सुखी रहित। ए जौन हमार बेटउवा है बहिनी, जितना भर हमार पतोहिया कहत ही उतने भर वह करत है, दहिजरू पुतऊ नहीं के। जैसे उनके बुद्धि में यहाँ आग लाग गए हुए, उनका बुद्धि विचार रही नाहीं गवा, खाली मेहरारू कहा सुनत है उ दहिजरक पूत। अरे हे माई हे, तुहे का होई गवा, काहे इतना दुखी है? अरे का करी बिटिया, दुखी ना होई तो, तहार बप्पा हमें छोड़ के चला गए। अरे अपना तो चला गए, हमें भुगते टाइम यहीं छोड़ गए बिटिया। अरे जौने दिन तहार कन्यादान कइ देबे ना, उ दिन जान जाओ कि हम गंगा नहाए लिहन गंगा। अरे बिटिया, तू हमार जिम्मेदारी हो, तोहरे ताई हम जीत है, नहीं तो जो तू ना होती तो जाइत कहूँ नदी ताल ले लेइत, कब्बो ना घरे लौट के आइत। हे माई हे, तू चुप रह, रोओ ना। अब भैया भौजी के बाती पे ना जाओ, उनके सबके तो यह स्वभाव है। और हम तहार बिटिया हुई तो ई ना सोचो कि ये हमरे कौनो कामे नहीं है। ये बिटिया बेटवा से कम नहीं होती है। हम तहार बहुत कह दिया माई, चिंता ना करो तू, जान जो कि हम तहार पूत हुई, पूत, बिटिया ना हुई। हे माई हे, जौन दिन हमरे पप्पा मर गए ना, उ दिन हमहू बहुत दुख बा, तुहिन का नहीं। अरे हमें मुड़े पर से बाप का साया उठ गए, ई कौनो दुख से कम है? कितना बड़ा दुख है माई। और चिंता ना करो तू, जब तक हम जीत है ना, तब तक तहार हम बहुत करबे, तुहे केहू के जरूरत नहीं है। हे माई, तू यही में रो ना, नहीं तो तुहे देख के ना हमार हिम्मत टूट जात है। तोहरे ताई ना हम मेहनत मजूरी कुल कर डरबे माई, तुहे तो हमार बाप महतारी दूनो हुआ, तुहे तो देख के हम जीत है। हे माई हे, जौन तू आज कही ना, फिर कबो ना कहो कि हम तुहे छोड़ के चली जाबे। अरे हे बिटिया, तोहारी है ममता तो देख के हम जीत बाटे, नहीं तो अब तक हम कब के मर गए होइत। ठीक है माई, अब चिंता छोड़ा और चलो बढ़िया नाश्ता तैयार करी थे, खाओ पियो। हाँ, नहीं तो ना सब बैठ के रोवती है यू। हाँ बिटिया, जाओ, टेम से नाश्ता पानी तैयार कर दियो, नहीं तो बतार भैया अइहैं चार बात तुहें सुनइहैं। अब बच्ची, भौजी के तोहे तबीयत ना ठीक है, अइहैं चार बात वो सुनइहैं, तो उन्हों कहिया चाय नाश्ता दे दियो। ठीक बाय माई, अब हम फटाक से नाश्ता तैयार करी थे, कतना टेम लागे। भौजी, अरे हे भौजी, भैया, आओ दोनों जने नाश्ता कर लियो, तैयार बाटे। हाँ बहिनी, भैया कहे ड्यूटी जाए के हुए तो आए के टेम से नाश्ता पानी कर लिया, तब ओकरे बाद मैया हम खाना पानी में लागी, नहीं तो देर हुई जाए उन्हें। हे मोटका बहिनी हे, टेम से हमें चाय नाश्ता दे दिन करा करो, हाँ? तनिका हाथ गोड़ जल्दी जल्दी चलावा करो, नहीं तो हमें देर हो जाए। ठीक बा भैया, हम काल से टेम से उठ जावा करबे और टेम से तुहे नाश्ता पानी दे दिन करा करबे। अब खाए के बताओ, ठीक बना बा? ओ बिट्टी, तन से तू खाना पानी बनावत है, और अतना नहीं जानती हो कि भैया तेरे बवासीर के मरीज है, अतना तीत बनाए दिहु बाटे, आ? ऊपर से मिर्चा भूज के दे दिहु है। ओ बिट्टी, जब सही से खाना पानी ना खइहैं, तो टहल बूत कौन मेर हुए इनसे, आ? तोहरे निहायत ना है कि खाली घर में बैठा रहे, आ? कैसा घर चले आपन, जब कमाए ना लइहैं तो? अरे, ई हरामजादी जानबूझ के बनावत हुए कि हमें महतारी बिटिया खाई, अतना तीत कर दिहु है झउआ भर तू, आए हम यही मेर खाई थे, कहे यही मेर खाए रहन जौन तू आज बनाए के दिहु है। ओहो बिट्टी, तू अतना नाहीं जानती है कि हमें अतना तीत नुकसान करत बाटे, झउआ भरे वहाँ मिर्चा भर दिहु है। अरे भैया, अपने जान से हम बहुत कम मिर्चा डालन ना, तीत ना बनन ना, पता नहीं कैसे तीत हुई गवा तना। चलो ठीक है मलकिन, हम जाए थे ड्यूटी पर अपने, और तूहो ना खाए का, बहुत तीत बाटे, ना तो नुकसान करे, तहर पेटो पिरात बाटे, हाँ, नाही तो तार के जौन धरी ना, यही खाए अपना, चाहे जौन मेर खाए। बहावे के ना चाही, महतारी बिटिया का खाए लो, चाहे जौन मेर खाए, जो बहाई गवा तब संझक लौट के आए तो तार दोनों जन के बताइब। देखियो, देखियो, तोहरा जाते तोहरा भैया बिना खान पिए चला गए, हाँ, नाही तो तू भर पेट के केहू कहे खाए नहीं देती है, पेट काटत हूँ सब का। माँ तो मजा आए गए बहिनी, हमें तीत चटपटा खूब नीक लागत है, वैसे हइयो हई जस हम खाइत बाटे। और इनके गलती नाहीं बहिनी, हमारी नाहीं ना चुप्पा में हम खूब मिर्चा भर देहन ना, ललका मिर्चा और ललका जौन खूब तितकना मिलत है। हमें का करे के, भतार काटो खूब डांटी गई है, नहीं तो हमें तो खाली मजा लूटे के, मजा लूटी थे, का करे के हमें कौन टेंशन है? हाँ? अरे हे माई, लियो तू चाय नाश्ता के लियो, तो ओकरे बाद ना जाई हम खाना पानी बनाई। अरे हे बिटिया, तू चाय नाश्ता कियो कि खाली हमरे ताई ले आयु? अरे हाँ, हाँ, अम्मा, हम चाय नाश्ता किया, तू लियो चाय नाश्ता कर लियो, और हम जाई चाय के बर्तन वर्तन सब धोए माज ले, तब ओकरे बाद में खाना बनावे में जुटी। सोचे अम्मा, लो फटाक से पहले बनाए ले, भैया के चाय नाश्ता करवाई दी, तब ओकरे बाद में खाना पानी में यहाँ बाजी। बड़ा नीक किहू मोटका बिटिया कि जौन अपने भैया के यहाँ चाय नाश्ता करवाए दिहू, कैसे उन्हें दियर होइ जात है जब टेम से नाश्ता पानी नहीं पहुँचे तो। हे बिटिया, जब कमाए वाले टेम से ड्यूटी ना पहुँची हैं तो कहाँ से पैसा आए, घर का खर्चा कैसे चले, कहाँ से हम सब खावा पिया जाए? अरे हाँ माई, वो तो है ही है, भैया अकेले काम करे वाला है, बाकी तो हम सब बैठ के खाई थे, कहाँ हम सब पैसा कमाई थे? अरे मोटका के माई, अकेले अकेले चाय नाश्ता कर लिया बाऊ। अरे हाय काकी, काहे नहीं तुहे ताई है, बैठो लेके आई दे तुहे खातिर। अरे नाई नाई बिटिया, हम चाय नाश्ता करे नाई आए हैं, चाय नाश्ता कई के आयन बाटे, तोहरे अम्मा से तनिका हमें काम रहा, उहे बतुआए आयन है। अच्छा अच्छा काकी, लेकिन ले आई थोड़े तुम खाई लियो। नाई नाई बिटिया, परेशान ना हुआ, हम चाय नाश्ता कई के आयन है। और सुनाओ दीदी, ठीक ठाक ही है यू? अरे हाँ बहिनी, ठीक ठाक ही है, बस एक यह खुटका सतावा करत है कि कौनो नीक घर द्वार मिल जात तो अपने मोटका बिटिया के बियाह कर देती, वो जाते अपने घरे सुखी रहती। अरे बहिनी, घर द्वार नीक सोचित है, लेकिन दान दहेज तो ज्यादा दे न पाइबे, का करी हम, हमरे तो समझ में नाहीं आवत। अरे दीदी, हम वही ताई अइबे किहन है, यही रिश्तवा ताई आयन है। हमरे नैहरवा में है एक रिश्ता बहुत बढ़िया है, बहुत बड़वार घर का हुआ है। अरे जौन लड़कवा के बपवा है ना, सरकारी नौकरी करत है, सरकारी नौकरी। ये परिवारो ना है, खाली उनके एक ठो लड़का है, एक ठो बिटिया है, बूढ़ा बुढ़ऊ है बस। लड़कवा के महतारी कहत हन कि हमें गरीबे घर के बिटिया चाही, ज्यादा बड़वारे घर के बिटिया नाहीं चाही। भगवान के दिया हुआ धन दौलत हमरे बहुत बाटे, का करबे हम बड़वार घर के बियाह कई के? वो कहत हन कि बड़े घर के बिटिया अइहैं तो दुनिया भर नखरा देखइहैं, और छोटवार घर के बिटिया अइहैं तो घर द्वार संभरिहैं, सेवा पानी हमार करिहैं। हमें कौने चीज के दुख है, नौकर चाकर हमरे लाग है, तो हमें और काउ चाही? है प्रसंग हुआ दीदी, तो बताओ, हम बातचीत आगे बढ़ाई। अरे बहिनी, तो बहुत बढ़िया बात है। यहाँ काउ कहे के बाटे, फोन करके कहि दो, आवे हमरे बिटिया के यहाँ देख सुनी जाए, फिर आगे बात बढ़ावा जाए। हमें तो नीक रिश्ता के तलाश है। बिटिया हमार बड़वारे घरे चली जाए है तो सपना है हमार, और नैहरे में सुख नाहीं पाइस, जाए ससुररिया में यहाँ सुखी रहे, हमें और ऐसे ज्यादा काउ चाही? ठीक बाय दीदी, अब हम जाई तो पतोहे से अपने फोन लगवा के कहि देबे, बिहाने उन्हें सबका बुलाए लेबे और मोटका बिटिया के यहाँ देख ले, उन्हें सबका प्रसंग हुए तो फिर आगे बात बढ़ावा जाए। ठीक बाय बहिनी, ठीक बाय। हमरे बच्चा के यहाँ कौनो नीक सुख घर द्वार मिल जाए, सुखी रहे अपने घरे, वही में जान जाओ हमहू सुखी हैं। अरे दीदी, वह परिवार एकदम से गऊ है, गऊ अतना सोझ है, जो पूजा बिटिया प्रसंग आए गई ना और बियाह होई गवा उनके, तो यह जाने रहो कि राज करिहैं उनके घरे राज, कौनो चीज का इन्हें दुख ना हुए। अरे ये हमार बहिनी, हमरे बिटिया के यहाँ जस कहा थी वैसे घर द्वार मिल जाए, राज करे। अरे हमार बच्चा बहुत तकलीफ उठाए हैं ये घर में, इनका तकलीफ देख के ना ये जाने रहो कि हमरे रात रात भर ऊँघ ही नाहीं लागत है। जाए थे ऐसे हम डोल जावे। माई हमरे इतना दुखी होती हमें देख के कि उनका ये दुख देख के ना हमरे ऊपर रोवाई लाग जाए। जाए थे बहिनी ऐसे हम। अरे हे दीदी, हे तू दुखी ना हो, रो ना, जान जाओ कि तहार दुख के दिन कटे वाला है। मोटका बिटिया कहाँ प्रसंग कैले है ना, तो यह जाने रहो कि तुम्हें दान दहेज दिए के जरूरत नाहीं बाटे। उन्हें एक ठो धोती विदा कर देबो तो वैसे में खुश रही हैं। और तुमसे तो कुछ छिपा नाहीं है, तू तो जानते है कि बिटिया हमार कितना मेहनती है, ज्यादा पढ़ लिख नाहीं पाइन, कैसे बाप उनके मर गए तो केउ पढ़ावे लिखावे वाला नाहीं ठाड़ भवा, तो का करती ना, 8वीं तक पढ़ी, ओकरे बाद छोड़ दी। हाँ, ठीक है दीदी, रो ना, और हम जाइत है, और काल के तैयारी किहा रहो, काल वैसे आई हैं। ठीक बाय बहिनी। अरे हे बेटवा, ड्यूटी ना जाओ, और बिहान के ताई चाय नाश्ता का इंतजाम कर दियो। अरे ई का करे माई? अरे हे भैया, बिहान तोरे बहिनिया के यहाँ सब जने देखाए अइबे बाटे, तो तनिका बाजारे चला जाओ, बेसन ओसन ले आओ, मिर्चा उर्चा ले आओ, भजिया पकौड़ी बनाए दीन जाए, खाए पी लेहैं सब जने। हाँ बूढ़ा जब ड्यूटी ना जइहैं तो कहाँ से खर्चा चले आए? जब वो पैसा लेके अइबे ना करिहैं तो कहाँ से उन्हें सबका चाय नाश्ता करवाइबा? हैं, नहीं तो बड़ा आए हैं सब जने देखे वाले। वो आवत है तो आवे दे, उन्हें सबका इनसे कौन मतलब है, रहे चाहे ना रहे, हैं? जब कमाई है ना तो जौन दिन भर थरिया थरिया भर खाती है, कहाँ से खाबो? हाँ? हे बच्चा, ये भाई हुए, इनका रहब जरूरी बाटे। हम ई नाहीं कहित है कि पूरा जिंदगी बैठा रहा है। अरे, कहूँ रहिहैं 2-4 घंटा, हाँ, पूरा दिन तो केउ बैठा ना रहे। और मर्दन का रहब जरूरी होत है बहिनी, और नीक सुख बात बन जाए तो फिर चला जाए अपने रास्ता, वो सब अपने रास्ता, का करे खाए। अरे बहिनी, हम सब कौन बातचीत करबे? मेहरवे मेहरवे का बतुआइहैं? कम से कम मर्दे रहिहैं तो ढंग से बातचीत तो कैले हैं। बड़े घर का रिश्ता आवत है भैया तोरे बहिनी ताई, और चाय नाश्ता उन्हें ना करवेबे तो काव कहिहैं वही सब है कि इनके सबके चाह नाश्ता करवा के औकात नाहीं बाटे। हे माई हे, हमरे ढेर औकात नाहीं बाटे कि बड़े घर के रिश्ता आवत तो हम कै लइ जाबै। हाँ, 300 रुपया हम दिन के पाइत है लेबरगिरी, कतना हम दे पइबै? हमरे बस के बात नाहीं है। देखो माई, हम सोझे सोझा ना करे दीथे कि हमरे बस के बात नाहीं है। तू बलावत है तो तू देखो, तू कइ पाओ तो करो, हम ना कइ पइबै। हम्मे तो लागत बाटे कि माई तोहरे ना उनके भतार काटो के जाती तोहरे हाथ में कटोरा पकड़ाए दे भीख मांगे ताई। हाँ? रे इनके बिटिया के ऊपर कुल लुटाए दियो। हाँ, यही चाहत हैं कि हंसुआ ले ली कटोरा और सड़की सड़की पर भीख मांगी, है नहीं तो। अरे मलकिन, तू चिंता ना करो, हमें जौन कहे के रहा तो हम साफ साफ कह दिया। तू जाओ अपन टहल बूत देखो, हम जाए थे ड्यूटी। हमरे इतनी बड़ी औकात ना है कि अपने बहन के ताई बड़े घर के रिश्ता लेके आई। सुने बूढ़ा सुनियो, हमें सबका जौन कहे के रहा तो साफ साफ बताए दिहन है। हम सब नाहीं बाजे तोरे बिटिया के बियाहे में, हाँ नहीं तो जब तोरे बिटिया के बियाहे में बजबे तो भिखारी बनाए देबो तू दोनों जनी मिल के। देखी बहिनी, देखी कैसे हमार बेटवा पतुआ जवाब दे के चला गए। अरे बहिनी, जब ये सब मदद ना करिए तो का हम अकेले कर पावे कुछ? लियो समधिन, चाय पी लियो। तोहरे सबके इतना हम अमीर नाहीं हन, इससे ज्यादा तोहार सेवा सत्कार हम नाहीं करीत है। जौन हमरे सेवा सत्कार में है कमी हुए, माफ किहो हम्मे। हे समधिन जी, तू तनिको चिंता ना करो, और हम सब खाए पिया ना आयन है, खाली नीक सुख बिटिया हमें सबका चाही, बिटिया देखा आए हन, और हम सब कभो शिकायत ना करबै खाना पानी के लइका। बिटिया तहार बहुत संस्कारी बाय, ऐसे बढ़ के और काव चाही हमें सबका। आज लोग जितना बिटिया देखे गए हुए ना, सब बिटिया ढपा ढपा री मुड़ी उठाए तकते रहिन हुए। और देखो तहार बिटिया कितना संस्कारी और सुशील बाटे कि जब से खड़ी भई ही तब से नीचन मुड़ी करे है, कैसे निगाह को चक्कर नाहीं मिलाइस हमसे सबसे। तहार बिटिया हमें बहुत पसंद ही समधिन, इससे ज्यादा कोनो चीज हमें नाहीं चाहिए। हाँ मलकिन, हमरे बिल्कुल सही कहती। हमें ऐसे पतुआ के तलाश रहा कि हमार घर दुआर बढ़िया से संभारे, हमें धन दौलत नाहीं चाही। हमें तहार बिटिया बहुत पसंद ही, एकरे अंदर जौन गुण हमें चाहत रहा ना, सब कूट कूट के भरा है। उ तो तहार सबके बड़प्पन है कि हमरे बिटिया कहिया पसंद कि हमार सबके सौभाग्य है कि गरीबे दुखिया बिटिया कहिया अपनाए है तू सब है। हमार बिटिया बहुत संस्कारी है, गुनी ढंगी है, खाना पानी सब कुछ व्यवस्थित करत बाय, कबो शिकायत के मौका ना मिले तुहाँ सबका। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ये वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में का भवा है जाने के लिए एक अगला भाग जरूर देखो। आबिद अली भैया हमरे वीडियो पे यहाँ ढेर सारा हार्ट वाला इमोजी भेजे हैं, तो आबिद अली भैया आपके बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो को देखे के लिए और हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ये वीडियो देखे के लिए, ये वीडियो कमेंट करे के लिए के के ओधी कार्टून की तरफ से ढेर सारा प्यार एवं बहुत बहुत धन्यवाद।